बहिनी, चार रोज खत्ती नैहरे आएन हा कि तनी टहर घूम लेबे, जीवान होइ जाई। तो हमार भैया कुल भैंस मारे कुल राखे हैं, कहिनी जाओ कुल का नहाए दियो, सानी भूसा चलाए दियो, खाए, गोबर उठाए के बहाए दियो। बहिनी का करी, हियों आओ तो हियों ना आराम मिलत है। ससुरे रहो तो सास ससुर नाई सुख आराम देहैं, कहूँ कहीं घर मा काम करो, कहूँ कहीं खेतन जाओ काम करो, दुनिया काम रहत है। मेहरारू जिंदगी कौनो जिंदगी हुए, बेकार है, हमेशा गुलामे बनी रहो। नैहरे रहो तो सबके गुलाम रहो, ससुरे जाओ तो सबके गुलाम रहो, हमेशा सबके बतिये सुनो, चाहे जितना काम करो तबहूँ सभे चार ठो बतिये देहैं। बहिनी का करे, ला भैंसन कहिया नहाए दे, लइटिया है चलाए के मोटर, नहीं तो अबे नल चलाए चलाए के नहाए परी और हार जावे, का करी। ओहो, इही में के जाने केकर फोनो आवत है, ला देखी केकर फोन होए। ई तो बहिनी हमरे लड़कवा के बप्पा क फोन होए, उन्हें का होए का, का करे फोन करिन ही। ला बहिनी हनवा उठाए बतुआए ली, तहाँ कहिहें कि नैहरे गई तो फोनवे नाहीं उठावे। और बहिनी ना हुए कहूँ कहि दें कि ला वीडियो कॉल करो तब बतुआई। बहिनी वीडियो कॉल करिहें तब का कहबे हम, भैंसी के लगे खड़ी हन, अब का करी हम। भैया हमार कहिनी भैंसन कहिया नहाए उहाए दिहो। अब बहिनी हम का करी, ला हाली से नहीं ऐसे बात कैली, और हाली रख दे, कह दी खाना खाई था, नहीं तो अबे कहीं वीडियो कॉल रखो। अरे हमरे मरसेधु ई बहुत ऊ हैं, हमेशा वीडियो कॉल करके बात करत हैं हमसे। हेलो, हाँ, का हाल चाल है? अरे हमरो सबके ठीक है, यही घर ही हन और का। अरे मलकिन, जब से नैहरे गयू तो फोन ओन नाय करत हिउ, का करत हिउ? कुछ खटर पटर का आवाज आवत है। अरे नाही, हम नैहरे हन तो कौन काम करबे? हमें हियाँ सब सुख आराम बहुत है। हमार भौजी बिछौने पे यहाँ खाना पानी सब दियत ही, कपड़ा धोवत ही, हमार बड़ी सेवा करत ही। अरे हम सत्यारे बैठी रहन, कौनो काम हम नाई करित हन। तो हमरे भैया के फोर व्हीलर लिहिन ही, तो वह हम कहे ला तनी भर धोए वोए दे, चिक्कन हो जाए फोर व्हीलर। हाँ, हमार भैया भी नवे लेके आए हैं, तो वह तनी भर धोवत रहे, तो वह खट्टा पट्टा होवत है। अरे भैया फोर व्हीलर लिहिन ही, तब तो बड़ी खुशी की बात है। अरे कौने कलर के है तहरे भैया के फोर व्हीलरवा? तब और का, हमार भैया तो लेबे किहिनी। तोरा घतन साइकिल से हमार भैया चलत है, तोरा तो जिंदगी भर साइकिल ही रही। कबो ना कहबो कि एक ठो मोटरसाइकिल खरीद ले, अटबे न करी तो का लेबो, हमार भैया फोर ही द्वारा पई हैं। अरे अच्छा तो ठीक है, तहार भैया फोर व्हीलर लिहनी, कौनो बात ना है। तनी वीडियो कॉल करके हमें दिखाई दो फोर व्हीलरवा। अरे नाही, वीडियो कॉल करे भरे में नेटवर्कवे नाई रहत है, के जानी का है। अच्छा तो अबे कुछ देर में हम वीडियो कॉल करबे, अभी रहाई दियो, अभी हम तनी फोर व्हीलर धोई ली, तब अबे वीडियो कॉल करके तुम्हें दिखाई देब, तनी और चमक जाए, धूर उर लागे ले गए, कुल टहराए घुमाए फोर व्हीलर गई हैं, तब तनी धूर। अरे बहिनी, ई कहा हाली से नी फोनवा रख दिहन, अबे कहत रही वीडियो कॉल करो। अरे हमार मरसेधु तो बड़ा शक करत हैं, अब जब कहूँ वीडियो कॉल कर देते ना तो कहते ला दिखाओ, तो हम का दिखावते नहीं भैंसियन कहीं हैं। अरे बहिनी बड़ी झूठ बोले पड़त है मर्दवन से, लेकिन अब का करा जाए, ला हाली हाली नहाए ले। अरे मलकिन, कहाँ तहार फोर व्हीलरवा है? लाओ देखी। अरे बहिनी दादा, ये कहाँ से आइ गए? अरे झिनकी बप्पा, तू हियाँ कैसे आइ गयो? अरे हम कहन तहार भैया फोर व्हीलर लेहिनी तो जाई देख आई, यही पाए हम चला आयन। हम तुसे बतवात हन तो रस्तवे में रहेन। अरे तो तुका कहे चाही कि हम आइत हन। जाओ, अब हम का बताई तुका। तो तोहरे भैया का यह कुल फोर व्हीलरवा हुए करिया करिया जवन ही नहीं कुल का नहुआवत ही फोर व्हीलरवन कहीं। हाँ, बहुत नीक तहार भैया फोर व्हीलर लिहिनी। चलो ठीक है, कम से कम आयन तो देख लिहन। हे बाबू, तोहरे पाँव परी, अपने घरा कोही से ना कहो कि भैंस नहुआवत रही। का करी, अब हमार भैया भौजी कहत हैं कि जाई कुल काम करो, तब करे के पड़त है। नैहरे में आए हैं तो बातिया तो माने की। अब का करी, तोहरे अम्मा से कहा ना कि हम 3-4 महीना ना अइबे, तो अब चली जाबे हाली से, नहीं तोहर अम्मा कहीं कि हाली काहे चली आए, तो यही पाए ना आई जाई था, तो हमें यह कुल नहुआए धोआए पड़त है, लेकिन अब घरे कोही से ना कहो। अरे हम अपने अम्मा से ही लागे फोन करके बताए दीथन। आ हम अपने अम्मा से तो कोनो बात कब्बो छिपौते नहीं, हम तुरंते बताएब कि तहार पतोहिया हुआँ भैंस नहुआवत ही, हियाँ दू ठू थरिया नाई धोए पावत ही, हुआँ भैंस धोआवत ही। देखत हो भैया, मेहरारू के डरामा। अगर ये घरे रहिहैं मेहरारू, इनसे कहि देओ कि एक गिलास पानी दइ दियो, तो ये कूद के मूड़े पे चढ़े बोलिहैं, इतना लड़िहैं बोलिहैं। और नैहरे में चली अइहैं, तो भैंसी के नहुवइहैं, गोबर बहइहैं, दुनिया के काम करिहैं, घर से बाहर लेके सब काम करिहैं, तब नाई थकिहैं। और ससुरिया में यहाँ अगर सास ससुर कहि दे कोनो काम कइ दियो, तो जान परी कि सास ससुर के गटई काट के मुँह मा धइ दिया है। ये मेर के मेहरारू, ये मेर के जात होती। देख लो सामने, ये हमसे कहत ही हमार भैया फोर व्हीलर लिहिनी, हम धोई थन फोर व्हीलर। तब हमरे मन मा शक आइ गए, हम तुरंते कहेन जाई, हिला के धोते में पहुँच जाई। अब यह फोर व्हीलरवा धोवत ही, देख लो इनके भैया है फोर व्हीलर खड़ियाया है, यहाँ ये धोवत ही। और हुआँ ससुरे में जइहें त कहिहें, "हमरे भैया के तो लाख पर दिया जलत है।" अरे, हम जब कहूँ कहि दी कि साइकिल से चलो बाजार टहराई लाई, तो कहें, "हाँ, हम साइकिल से बाजार ना जाते, हमरे शर्म लागत है। हमरे भैया के फोर व्हीलर ही, हम फोर व्हीलर से चलित हन।" बताओ भैया, यही फोर व्हीलर पे टहरे जात ही, यही जब जइहें घरे, तब कहिहें, "हमारे भैया के फोर व्हीलर पर हम जात हैं टहरे घूमे।" तब ये इन्हीं कुल करिक्किन फोर व्हीलर बान्ही ही, इन्हीं कुल के ऊपरा बैठ के ये जात ही टहरे घूमे। देख लो मेहरारू के डरामा सब। अरे नैहरे, नैहरे में चाहे जतना दुख पर जाई, तो कबहू ना बड़ाई करिहैं। और ससुरिया में यहाँ चाहे जतना इन्हें सुख दइ देबो, तबहू कहिहें तोहरे कुछ ना है, दलिद्दर हो। बताओ भैया बाबू, मेहरारू के का ड्रामा है, देख लो, सबके सामने दिखाइत हन हम। अरे भैया बहिनी, नैहरे के कोई बिटिया बुराई करत ही? नैहरे के सभे बड़ाई करत ही। अब हम जानत रहन कहूँ कि आई पहुँच जइहें, मैं भैंसिया न होते भरे। अब हम का करी, जब हमार भैया भौजी जौन कमवा करावत है तौने तो करे के पड़ी। ससुरे में है तो सभे बड़ेपन करत है कि हमें का नाय करबो, का नाय करब, लेकिन नैहरे में का करो, करे के पड़त है। अब हमार भैया कहें कि जाओ भैंस का नहुआए दियो, सानी भूसा छोड़ दियो, तो वही करे आयन ना। अब हम का जानी ये पिछड़े सनी आए पहुँच जइहें। अब आए के हमार पोल खुल गा, देख लीन। अब भैया का करी। आप लोग का हमार वीडियो अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में बतायो। कमेंट तो जरूर कइ देउ भैया बाबू, हमें कमेंट बॉक्स के बहुत इंतजार रहता है। कमेंट करके बतायो कि वीडियो कैसा ना, फिर आप लोग का ऐसे वीडियो बनाए के दिखाए फिर से। भैया, केकर केकर मेहरारू वैसे हमरे मेहरारू के ड्रामा करत ही, कमेंट में बतायो।